जीजा, ई तू हियाँ का करत हौ जीजा? मैं बताऊँ, नाश्ता पानी का जून है, हम हुआँ बैठा अगोरी था, राह देखी था तोहार, और तू हियाँ बैठा पंचायत करत हौ बिना मतलब वाली। जिंदगी का झंखित है अपने हियाँ, और का करब भइया? नाश्ता पानी के जून है, तब तू जाओ पियल के खाओ, खबर लिया ले। हमार राम मालिक है बाबू, जाओ। ससुर नहीं का धोखेबाज, जब तू सार दुश्मन होइके हमरे साथे यह मेर किहे होते हो ना, तो तुहें कुछ ना कहित हम, एक शब्द ना बोलित। लेकिन तू हित होइके जौन हमरे साथे इतना बड़ा धोखा किहो है, तोहे छोड़बे न करब। तोहरे देहि में यक्कहु हड्डी जो समसोझ बच गए, तो नरदाहे अपने बाप के औलाद ना, यका जाने रहो, मैं मार डारब। आज से तू जनबो कि पीठ पीछे हित मनई के साथे दुश्मनी अदा करे के का परिणाम होत है। अरे नाही नरदाहे बाबू, जियरे के पाछे न पड़ जाओ ददई हमरे। ऐसा दुकान दौरी खोले बाटन, अपन जीत खाई थे कौनो मेर, हमरे पस परानी लड़के बच्चे सब मौजूद हैं, जियरे न ले लियो बाबू हमार, छोड़ दियो। ऐसा बिजनेसमैन हुई हम, जे जवन मांगी तेका तवन देहिन का परी भइया। तका कुल कहे तू नाई बच पइबो। हमार चाहे जवन दुर्गत होई हम कुल झेल लेब, लेकिन आज तोहे नाई छोड़ब। अरे नरदाहे, काहे बौरान हो? हे, अरे होश में आ जाओ ना, ऊ झापड़ मारब कि तुरंते होश चेत लौट आई तार। तू बौरान हो नाश बनई के। मैं ओका रोजगारी मनई का बिना मतलब है कि जाड़े महिया आहरत बाटे हो। ई जहाँ परत होई मुगदर तहाँ तुहें पता है कौनी में लागत। छोड़ दे कही था बही। है, फिर सार नाही माने के तैयार है। छोड़ दे सारे, ना बबहू हम मुगदरवा छोड़ के मार मारब कि देहिया भर करिया धइले तार। छोड़ जल्दी वका। अरे राम हो। तुहू यार सेठ जी खाद खाए हो का, हैं? मने देहियो दशा में बहुत हलुकहर नाई बिलगात बाटे। तू इनसे मुकालबा नाई कर पावत रहो। गजब मनई हो तू यार, एकदम केचुआ हो तू, केचुआ। मनई में तहार गिनती होहिन करना चाहिए, हमें लागत है। का करी काका, हम कपार अत्ता काट के नहाए जात रहेन, ये पिछवा चढ़ बैठे हैं काका। वही मुगदरवा से एक मुगदर मार दीन, बस हमार ससुइया रुक यस गए, ओकरे बाद ये चढ़ बैठे, तब हम नाई कुछ कह पाएन, काव कह देई। ऐसा कुछ हरबा हथियार हम लेहे नाई रहन, यही कुछ नाई जोर जांगर लगाए पाएन। बहुत मारिन है काका, हमें मार के दहिया भर गुल डारिन है। काहे बौरान हो नरदाहे? काहे ओका मार के हलाल कर दियो सबेरे सबेरे यही जाड़े महीना? एक बात का जान लियो नरदाहे, यही नाई छोड़ब, एका खतम करबे नाई करब हम। पुलिस बुलाओ हो, हे साहू, तू फोन मिलाओ 112 नंबर, यही लगा दे पुलिस बुलाओ। या ना सार का उल्टा लटका के मार मारा कि इनके यही भरे गर्मी तुरंत शांत हो जाए। आज हम पटीदारी अटीदारी गाँव गिराव को जगई भैया नाई, ई बहुत ज्यादा गलत काम है किहिन ससुर चोर। सेठिन मनाई मारे नहीं अन्ना, तोरे सब हमरो तकलीफिया कुछ सुनबो कि ऐसा बिना मतलब के थाना पुलिस कोर्ट कचहरी करे लगबो, हद बे नहीं कर। जबरदस्ती न बतुआयो नरदाहे तू। मने साहू एतना सोझ मनई है बेचारे, अपनी जिंदगी में चूंटी तक न मारिन होई। तोहार का बिगाड़ लिहिन बे? हाँ? का बिगाड़ दिहिन तोहार? बोलती कहने सारे, बोल जल्दी, का बगदाए रहे, काहे के मारे हो तू? अरे काका, का बताई दी तुमसे, हमार मेहरारू इनके हियाँ बेलना चौका खरीदे आए रही। आवे के पहले फोन कइ दे रहन है और चिरौरी कहना है कि भैया हो, कौनो हलुकहर बेलना दे दियो हमरे मेहरारू का, वो चाहे जितना जांगर से बहावे लेकिन हमरे ना लागे। यह सार ओका लोहे के बेलना दे दीन है। अब हम रोई यहीं ठाड़ होइके तबे जान पइबो। कपड़ा उतार देब त पिठिया देख के तोहार होश पैतरे हो जाई, पूरी पिठिया करिया हो गए है हमार। उ लोहे के बेलना जहाँ परत है ना, यही पीठी पर यहाँ हमार जीव जानत है। लेकिन हमरे ससुर बौरान रहे, वह तीन तीन ठो स्टील के बेलना हमें देहे रहे। सालन वह बेलना के दर्द हम झेलन है। वह आखिरकार उ बेलना गायब करावे खातिर अपने घर में चोरी करायन है, हम जानो। वैसे जो कौनो मेर हमार पीछा छूट, तो यह सार निकल आए हैं गाँव में हमरे, बड़के साहू साहूकार बना घूमत हैं। जैसा है काका, मार पीट भाई एक दिन के बर्दाश्त होत है, रोज रोज के नहीं बर्दाश्त होत। यही नाते पितकोप लाग गया तो मार दिया हूँ इनको। जौन कुछ हम मारन पीटन ओकरे लिए जौन कहो तौन माफी वाफी मांग ले, लेकिन भाई हमरे साथे गलत किहिन तो हमरे रिस लाग गए। तबो ई कवन आदत हो, जैसे तोहार आपन मेहररुआ तो तुहैं मारत हिय, तब ओका खटी तू केहू का धइ के काट देबो, ई कवन तरीका हो? हद भय नहीं कर मारे एकदम लोभ के हो। जैसे तोहार आपन निजी पारिवारिक मामला हो तो ओका घर के अंदर निपटाओ, सुलझाओ, उ तुहैं मारे तू ओका मारो, जौनी में निपट पाओ तौनी में निपटाओ। अब एका कुल लइका तू गाँव के मनई मार गिरा देबो, ई बर्दाश्त के बाहर है, नरदाहे, साफ सुथरी बात सुन लियो। हाँ, मने बताओ, यह घोड़वा जितबे न करे त गदहा कान ऐंठे पकड़ के। एन्हर मारे आन्हर कइ देहो तो बिना मतलब के। तो सबके कहे के मतलब इनका कौनो गलती नहीं है। नहीं, नहीं, गलतिया यनहू के बाय, बराबर का गलती है। एन्हर हम साफ पाक नहीं ठहराइत बाय। ऐसा गाँव के बीच एक दुकान हुआ, तब एन्हर लोहा वोहा के बेलना रखहिन का नहीं चाही सही माने में। हाँ, सारे कहिया आजकल के बिटियन मेहरारून का कवन भरोसा। जौन कुछ थोर बहुत उनके बुद्धि रहत है, ओका तो इंस्टाग्राम फेसबुक मा लगाए रहत ही, अब बचा खुचा घुटना मा जाए के बसि जात है। अब ना बुद्धि काम करे, कहूँ बहाए के मार दिए लोहे के बेलना, लाग जाए कहूँ अड़बंगिया, तो आदमी तो खर्च होइ जाई इनके 2 रुपया के मुनाफा के चक्कर मा। लेकिन तुहूँ कहिया ई मुगदर उगदर लइके नाई भिड़क चाही केहू के ऊपर ना दाहे भइया। जैसा 3-4 साल होइ गए तोहार बियाह भये, तब अब तब आदत बनिन गए होई, घटाई गए होई पिठिया उठिया। अब तब तुहाँ एका कुल बर्दाश्त करे सिखिन लिया चाही। अब एका खत्ती तू गाँव के बताओ, सेठ साहूकार का मार गिराए दिहो, ई बात बिल्कुल बर्दाश्त के बाहर है। हम सब नाई बर्दाश्त करब भइया, हमहन मुकदमा लिखा जाई तोहरे खिलाफ, हमहन कौनो गुंजाइश नाई बाय। अब काका मार तो देबे के है बाटे, हम कुछ लौटी थोड़ा हो अब, लेकिन थोड़े दुखे नाई मारन है काका। कैसा जौन स्टीलिया के बेलनवा हमें मिला रहा अपने ससुररिया से, वका बड़ी मशक्कत के बाद हम घरा से गायब कराए पायन रहा। अब गायब होए के बाद वही दिन से हम रोटी खाबे न किहन काका, कसम किरिया खाए लिहन कि जब रोटी का डिमांड करब तब बेलना लावे के पड़ी। यह सोच के हम रोटी खाबे छोड़ देहन एकदम से, यही से आदतिया छूट गए रही काका। लेकिन जब अचानक भिनही भिनही उ लोहे के बेलना परा है पीठी पर ना, तो छट्ठी के दूध याद आइ गा काका। यही नाते रिस नाई थामे पाएन है। हमरा दर्दवा समझो तोहरे सब। तो सब बख्श दियो हमें, आखिर जेल चला जाब तो कुछ पाइबो। ना ना, तकलीफिया तोहरा वाजिब है अपने जगही पर, थोड़ा दुख नाई होत बेलना वेलना लाग जाए से भइया। अब हर लोहे के लाग जाए तो बतिया निराली है। तब कहो मंगरू सेठ, ई का सूझी रही तुहें जौन तू इनके मेहररुआ के लोहे के बेलना दे दिहो हो? ऐसा 2 रुपया कम कमाए लेहे होते, कौनो हल्कहट बेलना थमा देहे होते, ओका टरका देहे होते कि हमरे हइया नाई बा। तब गाँव गिराम रह के तू यहमे का काम करबो, ओकरे बाद में हियाँ के मारी पीटी तब चिल्लाबो भेड़हा घाट। बाय काका, तोरे मेहरारू तो है नहीं, तो तू का जानो मेहरारू के काम करे के तौर तरीका। आदमी लोग जहाँ सोच के बंद कर देत है, मेहरारू वहाँ से शुरू करत ही सोचे का। हम इनके मेहरारू का सौ सौ दफा समझाएन, बहुत कुछ समझाएन, ई बेलना यह मेर का है, जैसे रोटी बढ़िया बनत है, बहुत कुछ कह डारेन, घंटन लगाएन है, या नहीं जाती, लेकिन कुछ मनही नाई तैयार रही। वो हमरे न ऊपर चढ़ धाइस रहा यही दुकनिया में, तो अब चार मनई के बीच में यहाँ हम बेइज्जत हो जाई, बताओ हमें। जौन आदमी सामने खड़ा है, दाम दियत बाय, तब का सौदा नाई देबो करे मन के? ना देबो तो जाबो कहाँ तू? यही नाते दिए के पड़ा, अब का करी, मजबूरी में यहाँ हमहू करे के पड़ा। दुकानी के चार ठो गाहकी के सामने वो कहे लाग कि हलुक बेलना हमरे हाथे लगता ही नाई है, ऐसे हम रोटी बनाई न पाई, यह वह दुनिया कहानी सुनाए के वो जबरदस्ती लइके गए है। सरदाहे, एक बात बताओ हमें, जैसे जब तू कहत हो कि हम रोटी खाब छोड़ दिहन, ई होई गए, ऊ होई गए, एकदम कसम किरिया खाए लिहन, तब तुहें बेलना काम का लाग गए घरा में? हैं? कवन जरूरत पड़ी रही तुहें मैं बेलना का, जवन का लिया भेजे रहा तू? अरे, एक जने सार हैं हमरे, वही ससुरिया वाले तो खरस तक बनिए है जीव का हमरे। वह आई गए तो भाई उनका बिना रोटी के पेटवे नाई भरत रहा सार के। तब का करिए, मजबूरी बन गए, हमरे कौनो रास्ता बचबे न किहिस काका। हाँ, ये कुल बिना मतलब का चीज हम कबो खरीदवाए, जिंदगी में न खरीदे जाई। हम तो यह कह के पार पाए ले रहन कि रोटी खाए हमरे पेट में गैस्ट्रिक हो जात है, बदहजमी धइ लियत है। यह कुल कह के आज 6 महीना से फुर्सत पाए रहन, लेकिन सार फाट पड़े यही बिचवा में हमरे, तब का करिए अब? हाँ हो नरदाहे, जैसे तोहार ससुररिया यही बगलिए हइया तो है, यही तो कहा गया है बियाह हुआ है ते का दूरे करे के चाही मनई कहिया, जब आवे जाए खरती सोचे के पड़े एक दाई। अब तनिका भर तोहार मेहरारू ची से किहिस खट दे पूरा ससुरारी के मनई मोहारे पर, इहा आफत है। लेकिन तो गलत बहुत किहा है भैया। नाहीं, नाहीं, गलत तो खैर काव किहिन है। इनका दुखा सुन के हम आपन दुखा भुलाइ गए बाटेन। रहाई दियो, अब जौन कुछ भय तवन भय। अब आगे से ध्यान राखब, एका कुल लोहा लक्कड़ का औजार हम रखबे नाहीं करब सारे कहिया। चलो ठीक है, तोहार मना मान गए बा तो कौनो बतिया नाहीं है। ना, ना काका, यही खतम ना करो या का। कौनो जतन लगाओ, ई सार और ससुर से हमार पीछा छुड़ा दियो। ये सारे हमरे जिंदगी में जान लो ग्रहण लाग गए हैं। जब हुआ था तब आग टिक जात है, 15 रोज तक वो दुर्गत करावत है हमार कि मने कुछ पूछो ना। जीजा, ई तू हियाँ का करत हौ जीजा? मैं बताऊ, नाश्ता पानी का जून है, हम हुआँ बैठा अगोरी था, राह देखी था तोहार, और तू हियाँ बैठा पंचायत करत हौ बिना मतलब वाली। जिंदगी का झंखित है अपने हियाँ, और का करब भैया? नाश्ता पानी के जून है, तब तू जाओ पियल के खाओ, खबर ले ले। हमार राम मालिक है बाबू, जाओ, जाओ, जाओ भैया, तू हियाँ गाँव के पंचायत में ना बाझो, हम तका काम में लाग हन। और जाओ खबर ले ले, खाओ तानी के सोओ, तुम्हें का दिक्कत है भैया? त हम तो खाबे किहन जीजा, हम खाए पी के तब चलन है हुआँ से। ई तू रोवत काहे हौ जीजा? हाँ? रोवत गावत नीक नाई लगत जीजा, तुहैं रोवे के चाही चार मनइन के बीचे महिया? नहीं, नहीं, रोइत नाई है भैया, कौरा तापत रहे त का आँखी में धुआं लाग गए करिया रे, यही नाते अब पानी बहत है। तू हमरे रोवे गावे में ना बाझो दादा, जाओ, कम करम का झंकित है अपने। ऐसा खरस्तक हमरे खोपड़ी पाए टूट गए है कि जौन कौनो मेर अब हटावे के मान का नाई है। तू जाओ घरे प्रेम से खाए लेहे बाटे, तब काहे बिना मतलब सतियारे घूमत हो? जाड़े के मौसम है, बे कहूँ जाड़ वाड़ लाग जाए तो वो हमरे मूड़े पाए फाट परी। जाओ प्रेम से सो अब, जाओ, जाओ, अब हम आइत है। नाई, नाई जीजा, हम यह बिना तुहैं लेहे नाई जाब। दीदी हमरे बलाइन है, कहिन है लइका तब आयो। तू चलो यह लगा रे, साथे चलो हमरे। अरे कबो हमरो सुन लीन कर सारे, हैं? ये भिनहवा तोर बहिनिया मारत रही, तब तक तो सारे बैठ के खिखी खिखी हंसत रहिस हुआँ। अब तनिका भर फरमान जारी कर दे, तुरंत तू खोज में निकल पड़ो। या से भैया चलो हम अब आइत है। हमें तो लागत है तू बातिक मनई होबे नाई करो जीजा। ठीक बा, ना चलो हम फोन मारे देइत है, वह अइहैं अपने लइके चलिहैं। जतना देर से समझाइत है कि चलब, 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 तब अब उल्टा पलटा बोले शुरू कर देहे बाटे। यह जाने रहो जीजा, हमें कहा यक्कहु शब्द तुहैं बहुत ज्यादा भारी परी, बताए देइत बाय। हम कुछु बचा के राखब नाई, कुल बात बताए देब दीदी का। एकर त सारे के मुड़वा से गोड़वा तक कुछ अलाना नाई है, एकदम सलगा। आ वैसा ही मोट बुद्धि सारे गदहा गए। नाई, नाई भैया, इनसे नदाहे बाबू के थोड़ा पेट में दिक्कत है, यही नाते खाना खाए नाई चाहत है। हम बहुत दाई चाय वाय पिए का कहन, उहाव नाई पीन है। तू को जरूरी डिस्कशन हियाँ हो रहा है, तू चलो, अब पहुँचत बाटे, जाओ, जाओ। ठीक बाय काका, अब तू कहत ह तो हम जाइत बाय, बाकी 10 मिनट से फालतू एन्हे रुआ क्यों ना, एका बताए देइत है। नदाहे भैया, अब तू चला जाओ, यही में गनीमत है कि तू यहाँ से तत्काल पहुँचाओ अपने घरे भाई। तोहरे जीव का तो बड़ा सांसत है हो। अरे अब काव कह दे काका, हमरे रोए रोवाई नाई आवत है, वही हमरे बाप मारिन बिगड़ के चला गए, यही मूड़न पर ससुरार कह दीन है। हमार जान लियो 24 घंटा चुरकी सोटा रहत है, कब के आए फाट पड़े। अब यस है नदाहे भैया कि नकचेरे के ससुरार फायदा बहुत करत है। अब तोहें तो कुछ कह नाई सकत बहरवासु आदमी, जवन कुछ मार पीट गारी गुप्ता झेले के परी, तवन ससुररिये वालन के तरफ से झेले के परी, कि तो मेहरारू कि तो ससुरारी। तब यका पॉजिटिव में लियो और कौनो रास्ता है नहीं। जैसे 32 दांते के बीच में जीभ रहत है बचाए के, वही मेर तू रहे चालू कर दे, तारा खरस तक जाई वराए। अब थन तू करो, जाओ, कुछ रास्ता वास्ता नाई बा, मार पीट का कम करा करो, जाओ, जाओ, जाओ।